आय दादा रे दादा, अब हमरो बियाह होई, हमरी बारात जाई, हमरी दुलहिन आई। अरे चच्चा, चच्चा, ए चच्चा। अरे घुमावे सी ऐसे न हाके रहे, जाए ना देव, धान बोए गए हैं। अरे इधर हमार सुनो, और चच्चा का हाल चाल है? सब बढ़िया है भैया, का बात, बहुत खुश हो? मार मन में रसगुल्ला फूट रहे हैं तुम्हरे। अरे का बताई चच्चा, इतनी अच्छी बात है जो है। का बात बताई हो हमको? हमरो बियाह तय होइगा। कहाँ से नहीं तय भा, कुछ बताई हो? नहीं, उ अब्बा मना करिन है, कहिन है अभी ना बतायो। पहिले से न तीन बियाह हमार टूट चुके हैं। उ सब जौन है नहीं, जानत तो है ना, खानदानी कतने जलत ही है हमार। हाँ, सही। साले जाए जाए तुरवाए आए हैं। अरे हम तुम्हारे चच्चा हैं, तुम हमका नहीं बताई हो तो कीका बताई हो? और ऊपर से ने ये खानदानी तुम्हारा बहुत हरामी है, ऊपर से नहीं पट्टीदार। अरे तुम्हारे छोटका चच्चा बहुत ले, ले, तू है। ए, कहाँ गवा टाफी? ए, टाफी ला रहे हैं चच्चा तुमरे खातिर। लो, इधर टाफी खाओ तुम चच्चा, मुँह मीठा करो, टाफी खाओ। टाफी लावा है, ई लौंडा हमरे खातिर। बहुत बढ़िया है। बहुत मीठ है भैया। यो बताओ। हाँ। हम तुम्हारे चच्चा हैं, तुम हमका नहीं बताओ कहाँ से बियाह होता है बा। अगर हमका बताओ, अपन मानत हो तो हमका बताओ, नहीं, ना कोई बात चच्चा, नहीं। वह बात तुम्हारी ठीक है, मानित हम अपने है तुमका देखो, लेकिन जो है अब्बा मना करिन है, तौ नहीं हम बताइए। चलो कोई बात नहीं है, लेकिन भैया। हाँ चच्चा। तुम अपने बाप के ख्याल हो। हाँ। तुमका दहेजे में यहाँ का मिल रहा है? दहेजे में यहाँ? हाँ। दहेज बहुत बढ़िया मिल रहा है। दहेज तो बढ़िया मिलबे करी, तुम अपने बाप का ख्याल हो, तुम्हरे पास इतनी जमीन है, दहेज की तुमका कौन कमी है? यू, लेकिन तुमका मिलत का है दहेज में, यू बताओ। अरे, स्प्लेंडर गाड़ी मिल रही है, वहाँ स्प्लेंडर प्लस। स्प्लेंडर, वहाँ बढ़िया नहीं होते का? बेकार, तुमका बुलेट मिलक चाहे रहा है, नहीं बुलेट तो अपाचे तो मिलहे चाहे रहा है। तुम अपने बाप का ख्याल हो, इतनी जमीन है तुम्हरे पास, अब हुआ ले यहाँ स्प्लेंडर हुआ, तब है कही हमका बतौते हो, तो हम तनु जुगाड़ लगवाई थी। अरे ना, उ अब्बा कहिन नहीं हमका दहेज वहेज नहीं चाहे, हमरे यहाँ है ही नहीं है सब कुछ, दिक्कत काहे की रहे? अच्छा, ये बताओ कहाँ से तय भा, हम बात करब हुआँ। बात करियो। हम तुम्हार बात करब, हुआँ दहेज बढ़वा देब, लेकिन अपने बाप को ना बताए, हमका बतावे आ रहा हो। कोई है तो नहीं? चलो, बताई। हाँ। उ जौन देवा शरीफ है, हाँ। वही के पास है में गाँव है। अच्छा, अच्छा, बड़ा भारी गाँव है। हाँ, वो पड़ोस वाला, वही गाँव। चलो ठीक, हम हुआँ से बात करब, तुम्हार दहेज बढ़वाइब, तुम अपने बाप का ख्याल हो, इतना जमीन है तुम्हरे पास, ये स्प्लेंडर कोई काम के नहीं, ये साइकिल के बराबर ही आवत है। हाँ। तुमका चच्चा ही बढ़वा दे, चच्चा हमार दहेज आए। हम बढ़वा देब, लेकिन तुम अपने बाप से ना बताओ कि जो है, नहीं। हमका बतावे आ रहा हो। नहीं, बिल्कुल नहीं बतइबे। चलो ठीक है, हमरे भैंसी उधर भाग गए, धान और उनका जो नाम है, उनका नाम है घसीटे। हाँ। घसीटे नाम है। चच्चा, हमका अपाचे देवा द्या हो। दे, अपाचे का बुलेट की बात करब, अपाचे तो बुलेट? अपाचे तो देबे करी हैं। हम बात करब, कहिबे लौंडे के। चच्चा, बात कर ले भाई, देवा दे, चल, ले। चल, चल, ले, दे, भाई हमार भाग गए। ठीक, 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 चलो। चलो, चलो। मुतनवा चला गवा, इका बिहाव तय होई गवा, तब है यू पूरे गांव भर में टाफी बांट रहा है सबका। हम कहे का है यू इतना खुश है, और इका दहेजे में स्प्लेंडर मिल रही, हियाँ हमरे लौंडे के साइकिलो नहीं मिलैया है। साइकिल तो साइकिल है, कोनो बिहाव तो देखा आवत नहीं है। अब कुछ जुगाड़ लगावे के परी, और हमरे लौंडे के बिहाव नहीं बा है, तो हमरे जो है कोई मोहल्ले में बिहाव होते तो हमरे सीने पर से सांप लोट जाते, सांप। अब इका बिहाव होई तो हमसे देखा देखा नहीं जाई, इका बिहाव तो तुरवावे के परे। चलिए तो हम जाइए, जा रहे हैं देवा, इका बिहाव तुरवा के आ रहे हैं। घसीटे भाई, ओ घसीटे भाई। को आए भैया? आओ, चले आओ, आ जाओ, आ जाओ। आहा, भाई सलाम। सलाम भैया, कहाँ से आए भैया? पहचाने नहीं तुमका। अरे वो सब छोड़ो, हम समझो तुम्हारा कोई खासा यान, अपन इतना पेट्रोल खर्चा करके, टाइम एवं सब हर्जा करके, अरे। खाली तुम्हरे भले के लिए आए हैं हम। कहाँ से आए हो भैया? हम? हाँ। अरे वो सब छोड़ो, यू बताओ कि अपने बिटौनी के तुम कहूँ रिश्ता तय करे हो का कलुआपुर से? कलुआपुर से? हाँ। हम गे रहा ना, एक जना बताई नहीं। हाँ, हाँ। रिश्ता तो हमरे समझ में आइ गवा, तो जो है हम बात तय कर दिहा है। पक्का क्या? पक्का का? हाँ, पक्का ही समझो। और सब लड़िका वड़िका सब पसंद आए गवा, घर बार सब पसंद आए गवा। तो हम बात जो है फाइनल कर देहे हैं। यो बताओ, काहे तुम अपने बिटौनी के यहाँ जीते जी जहन्नम में झोंक देना चाहते हो? ऐसी बात काहे कह रहे हो भैया? हमरा तो दिल बैठा जा रहा है। ऐसा कौन गुनाह होइ गवा जो तुम ऐसी बात कह दे हो यार? हम जो है वह गाँव से नहीं आए हैं, खाली तुम्हरे बिटौनी की जो है जिंदगी बचावे के लिए। हम कहेन कोई करे सीधी सादी बिटौनी की जिंदगी बर्बाद ना होए, तुम हमका सीधे साधे लाग गयो, तौन हम सोचेन चलि के बताए आइ जाए ना। हमका कौन फर्ज बनत रहा कि तुम्हरे हुआँ आइ बतावे। भैया, सब खैरियत तो है? खैरियत तो सब है, लेकिन उधर खैरियत नहीं है। उधर खैरियत नहीं, मतलब भैया, हमको समझे नहीं यार। जैसे चाय रखी हो, ओमा मक्खी गिर जाए और हम देखी तो हम, अगर तुम नहीं देखे हो, चाहे मक्खी चाय में गिर गए, तुम उठा के पी लो और हम देख रहे हैं ना, हम ना बताए तो भैया हमरे कत्ता कोई नालायक आदमी नहीं, बदतमीज। बात तो तुम सही कहो। हाँ। लेकिन भैया, कुछ बात हमका बतइहो तो हम जान पेबे का मामला का है, यू बताओ। हम तुमका साफ बात बताए दे। हाँ, बताओ कि भैया। आदमी वही ठीक नहीं है, लौंडे वाले। को, जहाँ से ने ब्याह तय करे? हाँ, वही आदमी ठीक नहीं है, महा बेकार है। हैं? हाँ। भैया, तुम तो खैर उनके गाँव के रहे हो, तो तुम तो सब जानते हो, तो भैया, का दिक्कत का है, का कमी है उनके अंदर, यू बताओ। या कमी होए तो हम बताए, सबे कमी उनके लौंडे के अंदर। हाँ। उनका छोड़ो, उनके बापों के अंदर सारी कमी। बापो बेकार है? ये लौंडा एक नंबर ही तो बाप 10 नंबर ही। देखे में तो बड़े शरीफ लागत हैं यार। शरीफ खाली देखे में लागत हैं, देखो जाओ उनके घर में अचानक पहुंच जाओ, हाँ। तो मारपीट हर आए दिन होती है। अरे दादा रे दादा, हाँ। बात तो तुम सही कहो, हम का जानी भैया, बाहरी आदमी। तब हम कहेन चल के बताया जाए, काहे तुम्हारे बिटौनी की जिंदगी बर्बाद हो जाए। भैया, हाँ। लौंडे में कौन और कमी है? लौंडा पे बाप जौन है, हाँ। पियत है देसी, हाँ। लौंडा पियत है विदेशी दारू। अरे दारू, तौबा, तौबा, तौबा। हाँ। यहू सब है काम करत ही। अरे यू तो छोड़ो, और जब दारू पी लेते हैं, तो बाप पूत साथे बैठ के फ्याटत हैं। जुओ खेलत हैं। और का, अब नशे में हैं तो बाप पत्ता फेंक देस, तो लौंडो बैठ के फेंक देस, अरे, साथे। तौबा, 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 तौबा। और देखो, हाँ। बाप देखत है नौटंकी, हाँ। तो लौंडा ऑर्केस्ट्रा रंडिन के शौकीन। अरे, यहू सब सब आए बहन तो उनके। बतावा रहे, लौंडा सब पाँच वक्ता नमाजी है। नमाजी का, तौबा करो, ये इतनी गलत बात कह दीहिन। अब भैया, हम का जानी? अभी परसों में मार भा रहा है, लौंडा जो है 4 दिन के बाद जेल से आवा है। भैया, किसे मार हुई गवा रहा है? उनके बगले में लौंडे के जनते, उनके घर में कूद गया, बिटौनी वाला मसला। अरे, तो भैया, यहू सब हरकत है। थाना पुलिस हो गया, 4 दिन के बाद जेल से आवा लौंडा। अरे बाप रे बाप। तो हम कहें चल के बताया जाए भैया, का फायदा है? यू भैया, ऐसा इतना बड़ा एहसान करे हो हमरे पर कि कुछ भैया, हम तुमका बताए नहीं सके। अब तुमका पानी वानी पूछबो नहीं करें, पानी रहा दो, तुम हमका कुछ बताओ, तुम अपने आदमी समझो, ये खातिर हम चल के आगे बतावे। अरे। और जो है उनके घर में तुम बिटौनी अपन कह जाओ, तो आराम नहीं करी। हमरी बिटिया पढ़ी लिखी बिटिया, वो सब उनके जाहिलन के बीच में जाए तो जिंदगी नरक होइ जाई। जिंदगी नरक का, उनके घर में जितनी मेहरुआ हैं, हाँ। सब ख्यातन में काम करती है, एको मंजूर नहीं लागत हैं। तुम्हार बिटिया जी, वहाँ उनके वहाँ ख्यातन में काम नहीं, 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 यू ना कर पाई भैया, वो सब काम पढ़े लिखे वाले, सब ये सब काम खेती बाड़ी ना कर पाई हैं। हमरे यहाँ सब आराम है, आराम। हमरे यहाँ सब नौकर लाग हैं, सब घर का काम हाँ। मेहरुआ नहीं करती, सब नौकर करत हैं। अरे, बहुते बढ़िया है। और का, हमरे यहाँ जी की बिटौनी है, आराम करी, गाँव भर कहत है। या बात है तो भैया, तुम्हारा लौंडे वोंडे हैं? हमारे एक लौंडा है, बिहाव करे का है, लेकिन अभी हम कहूँ द्याखा ही गए नहीं। हम कहें जी का करे को चल के आई हमरे बात सही, बिल्कुल बात सही है। जी का भैया करे को अच्छे घर में तरसत है आदमी, ढूंढत है रिश्ता। हमारा इतना बड़ा घर बना, इतनी जमीन हमरे पास है, काहे कौनो चीज की कमी नहीं। तो भैया, तुम्हारा कौन घर किधर बना है उनके घर के? हमार दुई घर छोड़ के तीसरे नंबर में हमरे है। वो जौन दो मंजिला बना है? हाँ, जौन सबसे बड़ा बना है। जी के सामने वो ट्रैक्टर खड़ा रहा है। ट्रैक्टर वो नवई लौंडा हमार लेके आवा है अपने मन का। अरे नहीं, और अभी 2 दिन भे, अपाचे गाड़ी लेके आवा है, वो कहे हम या ले आबे, हम कहन ले आओ जाए। हम कहन हमका दहेजे में कुछ ना चाहे। अच्छा। दहेजे में जो हमका जौन लौंडे के चाहे होई, हाँ। उका हम खुदे ही रुपया देब लेके ही। बात सही है। हम दहेजे में काहे मांगे? बात सही है। हम दहेज की लालच स्प्लेंडर मांगर रहे। को? उन्हें। अच्छा। हाँ, मांग गए रहे, कह रहे स्प्लेंडर देव, हाँ। स्प्लेंडर चाहिए। तो हम करें, हम तो सोचे रहन, तो इंतजाम कुछ बनाए दिया जी। हाँ, हम कहें तुमका चल के लेकिन अब भैया, अब ना बन लौंडा पाई। नहीं ठीक है, बस और नहीं, अब बताए दो भैया, अब ना बन पाई। अब उनका संजय के यहाँ फोन करके हम मना कर देबे। संजय को फोन करके बताए दो। तो क्या भैया, हाँ। यू बताओ, तो तुम्हारा भैया बियाह करी हो का? करैया तो रहन। तो लेकिन हियाँ से करिहो तो गुस्साए ना जाए कि लियो हमरे अरे का बात करो, हमरे सामने अगर पड़ गए तो चार जूता मारब उनके मुँह पर। देखो भैया, चाहे हम बात बिल्कुल साफ कही थी। तुम जाने, वो जाने, हमार नाम बीच में ना आवे कि हम तुरवाए हैं ना, या हमार हुआँ से रिश्ता होइ रहा है। अरे तुम अपने मन से कही रहे हो। तुम कहूँ वो ना लेओ। तो के भैया? हाँ। तो तुम घर बार तो हमरा देखिन लेओ। हम सब देखे हैं ना, हमका सब पसंद है घर वर। हैं? और का? तो फिर यू बताओ, हम कब आई तुमरे हुआँ? तुम हमरे यहाँ चाहे जब आ जाओ, हमारा मोबाइल नंबर ले लो। हाँ। तुम कल कहो, कल आ जाओ, चाहे परसों आ जाओ। अरे। और का? तो बढ़िया है भैया। तो नंबर बताओ तो। 7379। 737373। हाँ। 79। 22। 22। 0। 0। 585। 585। हाँ। तो यू हमार नंबर वाय। का नाम भैया तुम्हारा? हमारा? हाँ। हमारा झगड़ू नाव है। झगड़ू? हाँ। ठीक है, तुम्हारा नंबर। सब कहत हैं झगड़ू, हमार नाम तो वैसे अजीज है। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, तो नंबर हम के लेहन सेव कर। हाँ। और संझा क बात होई फिर। ठीक, सांझ तो परसों आ जाई? परसों आ जाओ, सारा इंतजाम हमरे यहाँ, चाहे कोई अचानक आदमी आवे, हाँ। चाहे जब आओ, सब नौकर लाग हैं। अरे, बहुते बढ़िया। हमरे घर मा जौन बिटौनी है, आराम करी, कोई काम नहीं करी। और का? दुई घर हैं। हमहू भैया घर वैसा ढूंढी थी कि बिटेवा जाए तो आराम से रहे, यूं नहीं खेती बाड़ी मजूरी सब ना हुई पे। यह खातिर हम कहें चल के हम बताया जाए फिर। थोड़ो पढ़ाई लिखाए हैं कि वहाँ खेती बाड़ी मजूरी करे जाए। हम कहें चल के ला बताया जाए, काहे कोई बिटौनी जिंदगी बर्बाद हुई जाए। नहीं, यू काम बहुत बढ़िया करे भैया। चलो भैया, तो हम कोई नेक काम करे होइबे, उका जौन बदला है हमका मिला है। सही कहो, चलिए फिर भैया। बस लागेन हम भैया। अरे कुछ चाय नाश्ता कर लो। नहीं, चाय नाश्ता ना, अब आओ तो साथे चाय नाश्ता होई। अच्छा, चलो बढ़िया। बताओ ना, हमार नाम अरे तुम हो, हम कहूँ नाम ना लेबे। ठीक भैया, सलाम। चलो भैया, सलाम। ठीक। चलो, हम कह रहे कर लेती चाय नाश्ता कुछ। नहीं, नहीं, ठीक है। हमरे होते हुए हमरे खानदान में कोई बिहाव होइ जाए, वहाँ हमरे लौंडे से पहिले हमसे देखा देखा जाई। इनका चोदो के बिहाव तुरवा देहेन, अपने लौंडे के पक्का कया है। जाए बैठ के जो हमका टाफी खवाए गे रहे, अभी बैठ के रुआवे जाए।